रिचार्ज हम कराइत है बतियावत दूसरे से, तब सारे फिर का करे जात है रिचार्ज करावे? अरे बड़के बप्पा, होइ सके उ सहिए बोलत होए, हैं? एतना दिन रिचार्ज कराएन है, आज नाई कराई, तो का सोची उ? 10-20 रुपये क तो बात बाय बड़के बप्पा, कहूँ से करवाए दो जुगाड़ हमार। 10-20 रुपये क बात बाय, कहूँ से करवाए दियो। देख भाई, हम तोका पहिले कहि दिहन है कि यह कुल कामे कत्ती तो हमरे पास पैसा नाई है और तोने गलत कामे कत्ती, जानेउ कि नाई? अरे बड़के बप्पा, बात के समझो, बात के समझो और बूझो, और बूझो और जानो, जानो। नाई तो अब हम नाई रिचार्ज कराइब, तो दूसरे से कहि के रिचार्ज कराए बतुआए लागी। तो अब हम नाई रिचार्ज कराइब तो दूसर चार मनई खड़ा रहिहैं रिचार्ज, दूसरे से कही रिचार्ज कराओ तो चार मनई खड़ा रहिहैं। तब ई कुल बतिया सुन के तब तो और हम मर जाबे। देख ले भाई, हमरे पास पैसा तो नाई है, ठीक है, और यह कुल कामे कत्ती तो हम पैसा हमरे बाय नाई, और हम दियब नाई, और होबो करत तबो नाई देत। अब तोका जहाँ सूझे तहाँ ते व्यवस्था कइ ले आपन रिचार्ज उचार्ज के भाई। यह कुल कामे कत्ती तो हमरे पैसा नाई है, हम दियब तो नाई। बड़के बप्पा, दियबे हो तो दियो, नाई तो तोहरो कुल बतिया हम बड़की अम्मा से जाके बताई देबे। बड़के बप्पा, आजकल तोहार झगड़ा नाई होत है ना, तो एकर मतलब हम कोनो बात बताइत नाई है, जानो? अब बाकी तो तू खुदे समझदार हो, बात के समझ लियो। बहुत बड़ा ते कमीना है सारे, सबसे बड़ा कमीना तही है। मने बताओ, 10 रुपया चोरवाई के चड्ढी में हम लइके जात रहे सारे कि बीड़ी उड़ी पीबे, ते सारे वहू चड्ढियों में से निकरवाई लिहे। हले ले सारे। लाओ दियो। हले। रुको, इहे फुलगेनवा जात ही पूछी कि ओका काहे बर्बाद करे पे लपटियाए गई ही। रोज वसे रिचार्जवे करावत ही, तो बेचारा कहाँ से लइके आई पैसा? हे फुलगेना, हे, रुको तनी, काम बाटे, रुको। का हुआ बड़के बप्पा, का कहत हो? तै मने काहे कलुआ के मारे है परेशान कइ दिहे? रोज मोबाइल वसे काहे ते रिचार्ज करवावत है? हाँ, काहे करवावत है? रोज 10-10 रुपया, 20-20 रुपया मांग मांग के खात है, हम बर्बाद होइ गएन, लुट गएन, मर गएन, धंस गएन, उच्छिन होइ गएन, ते रिचार्ज करवावत है। कहाँ गइन करेठऊ? कहाँ गइन? हाँ? कहाँ गइन वह? कहिया हमार मोबाइल में रिचार्ज कराई दीन है? जौन हमन कहन है मोबाइल रिचार्ज का, हमरे बड़की मोबाइल हइये नाई बा। हमरे माई दादा का जौन मोबाइल बा, वही मोबाइल से हम जहाँ बतुआए होत बतुआए लीत बाटी। कहिया उनसे कहन है हम कि हमार मोबाइल रिचार्ज कर दो, कहिया वह हमार मोबाइल रिचार्ज करवाइन है? अरे बाप रे बाप, ये तो बड़के बप्पा फुलगेनवा से कान का पूछत लागत है, भांडा फूट जाई आज। हे, हे कलुआ, हे कलुआ, हे सुन, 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 रुक, जायो ना सरऊ, रुक जाओ, यार आओ, यार आओ। बड़के बप्पा जाए दियो, बहुत जोर के हमरे लाग बा, जाई थे हम पोखरा पे, आ जाए दियो, नाई तो अब्बे यहीं हमार पैंट खराब हो जाई। रुक जाओ सरऊ, लौट आओ और तब जाओ पोखरा पे, नाई मार देबे ही तोहरा पर पैंट वैंट कुल बर्बादे हो जाई। यार आओ पहले, यार आओ। का हो बड़के बप्पा, बताओ लेकिन जल्दी बताओ। हाँ। फुलगेनवा तो कहत ही हमार कहियो मोबाइल नाहीं रिचार्ज कराइन। हाँ, हाँ, कहिया रिचार्ज तू हमार कराया हो? कहिया रिचार्ज कराया? हम तोसे कहे रिचार्ज करावे के, और कहिया हमार मोबाइल तू रिचार्ज कराया हो? हो बड़के बप्पा, ओ बड़के बप्पा। भैया बाबू, काव कह के बची तोने बड़के बप्पा खुश हो जाए। बड़के बप्पा, नाई जनते हो, वो तो हम अपने मौसी वाला मोबाइलिया रिचार्ज करवाएन है। मौसी हमार कहिस कि तुमसे बतियावे के बा, एक नाते हम मोबाइलिया रिचार्ज कराए दिहन है। मौसी के मोबाइलिया रिचार्ज करे, तोर मौसी हमसे कहत रही बात करे का? हाँ बड़के बप्पा, कहत रही बतियावे का है, तो यही नाते मोबाइलिया उनके रिचार्ज कराए दिहन है। कब बतुअइहैं? संझा के वही बगिया के किनारे चला जाए, वही खरही बैठ के और वही इंतजार करो, काहे से कि घरे रहबो, बड़की अम्मा जान पइहैं, तो तू बतुआ नाहीं पइबो, जानो, यही के नाते हम कुल जुगाड़ लगाएन हैं। हम्मे नाहीं मालूम रहा कलुआ ते एतना हमार शुभचिंतक है। तुअर मौसी हमसे बात करी, अइसन है बाबू ना कि जौन तू और कुल पैसा लगाए नाहीं है, कुल हमसे लइ लिहे। अब तू लड़िका लहोरी हो, अपन खाओ पियो आराम से, एकर कुल के टेंशन ना लियो, पैसा हमसे लइ लियो, ठीक बा? अच्छा, तब हम बड़के बप्पा जाई पोखरवा पे, जाई थे, 5 मिनट तू इंतजार करो, हम आधा घंटा में आई थे, ठीक बा? जाओ, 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 आराम से जाओ, लड़िका हो, जाओ, आराम से आओ, जाओ। भैया बाबू, मौसी के नाव लइ लिया, तब मौसी के फोनवा कइ देब, कइ देब, दुइ चार दाई में इनसे बड़के बप्पा से बतुआई ले, एकरे बाद तो इनका हम पूरा खजनवा लूट लेबे। अब चली था, हमार काम तो बन गए। देखो, हमार मोबाइल कहियो ना रिचार्ज करावत, और हमें कौन जरूरी हमके इनसे कहि के मोबाइल। सब्जी बनाई बहन, और रोटी बनाई थन, और झिनको के बप्पा के बोलाई दी, खाई लिए, ऑफिस चला जाए, ओकरे बाद हम फ्री होइ जाई। कौनो अउतो अउतो नाई ही, ललकी ना दखिनहिया, नहीं तो गुदरिया निकुलवाई ली, थाली से होई जात। बड़ा लेट आज होई गए खानवा में। झिनको के बप्पा अइहैं, चिल्लइहैं, कहिहैं कि गुदरिया काहे नहीं निकोली गए। ए ललकी, ललकी, ए दखिनहिया, दखिनहिया, कब से बोलाई थने, सुनत नाई ही। भले ललकी दखिनहिया पहुँची रही हैं, कोनो चीज गोझिया गुलगुला बनाई भी, तब बिना बोलाए पहुँच जइहैं महकिया से कि चली देखी मोटका जिज्जी का बनावत खात ही। ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, या अबहीं तक खाना बनावत ही मोटका जिज्जी? यतना टाइम तक दादा घाम निकरि गए, सबे खा खा अपने राहे होई गए। का करी रे ललकी, आज देर होई गए, आज तनी भर लेट तक सूत गए, ठंड रहा मौसम ना, यही नाते। ललकी, ये गुदरिया निकोल दे हाली से, बनाई ली, वैसे आज देर होई गए, अब झिनको के बप्पा मांगे लगिहैं खनवा। नहीं बड़की जिज्जी, निकोली थन कि गुदरिया निकोल दे हाली से, और झट से पलौआ बनाई दी, और पट से झिनको के बप्पा खवाई दी। ओकरे बाद मैया चली कहूँ घूमे फिरी फंड होई के। ए ललकी, ललकी, दखिनहिया कहाँ रही रे, भेटानी ही रहिया में? हाँ मोटकी जिज्जी, भेटानी ही रहिया में। के जाने केकर मिस कॉल आवत रहा, तो कहती जाई थे मोटका जिज्जी के देखाइब कि कहाँ से आवत है। ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, कहाँ ही हो? का रे दखिनहिया, आवा, ये किचनवा में ना, आवा, आवा, ये खैका बनाई था ना, झिनको बप्पा भुखान है। मोटका जिज्जी, अबहीं तू बनावत हियो, काहे इतना लेट कइ दियो? ए मोटका जिज्जी, एठो तुसे हम बात करबे रहे, बहुत पर्सनल बात हुआ है। कवन बात हो दखिनहिया, बताओ जल्दी से, बताओ। जानत है मोटका जिज्जी, जात रहन खरियाने, तो वही मिस कॉल आई गया। दोबारा लगाई तो कहता, "हेलो, हेलो," तो कहता, "हाँ, हमारे जान।" ए दखिनहिया, लगा फोनवा वही नंबरवा पे तो, हम बतवाई पूत कहा था कौन जानू बनाई लिहिस। रुक जा, लगाई थे मोटका जिज्जी, रुक जाओ। जिज्जी, अरे फोनवा आई गए। अरे ला दखिनहिया, हमरे हाथों में ला मोबाइलिया लाओ। के बोलत हूँ? ए दहिजरा पुतवा, ते जान के का करबे कि कहाँ लाग है? तोसे कौनो मतलब है? ए दादा, तू गरिया गरियावत है तो बड़ा नीक लागत है। अरे दहिजरू पूत मरकटौनू, आज के बाद ए मोबाइल पे फोन नाई आवे के चाही। नहीं जाना तो हम्मे कि नहीं, हम बनवारी मेहरारू बोली थन। ए बनवारी मेहरारू हो चाहे लखनक मेहरारू हो, तू हमार जानू हो जानू। बस हम इतने जानी थन, तोहार बोलिया हमें बहुत मिठास लागत है। का हो जानू? जरा पूत, जरा पूत, हम दनिस्ता होई गए हैं, जान समझ के बोला कर। चार चार ठो लड़के बच्चे हैं, हमरे मर्द हैं। कवन का कुछ लागी थन, खवाई पियाई, बड़े शान से राखब। अरे तुहें हम जानू, लड़के हुए तो हमार नहीं लड़के हुए। तन काहे कहा तू जानू, हम बड़े शान से रखब जानू। जरा पूत, अपन पहले परिचय बताओ। जुरू पूत, आज के बाद ई मोबाइल पे फोन नाई आवे के चाही, नहीं तो इज्जत से अपन बहिन बिटिया समझ के फोनवा रख देने, बस 100 नंबर पर फोन लगाई के मार बमा लाल कराई दियो। अरे जिज्जी, थाना के नाव ना लियो, नहीं तो हमरहुन का थाना हम जाए के परी जिज्जी। जिज्जी, दखिनहा साथे गजब होई गए। जुरू पूत, ए नंबर पे फोन नाई आवे के चाही, नहीं तो हम तोहार सारा इज्जत मिलाई देबे। अरे हमार जानू, अरे तू इतना गुस्सात ही हमार जानू। ए दखिनहिया ललकी, एकर दहिजरा पूते का फोन ना उठाए, एकर ब्लैक लिस्ट में डाल दे, ब्लैक लिस्ट में। दहिजरा पूते फोन अइबे ना करी, दहिजरा पूत मानत नाई है। के जाने कवन पियक्कड़ दहिजरा पूत हुआ है। अरे दहिजरा पूत सुबेरे सुबेरे दिमाग खराब करी। हाँ, मोटका जिज्जी। तो बिना जानकारी को फोन नहीं उठाना चाहिए। धन्यवाद। तो वीडियो पसंद आए तो कमेंट जरूर करना।